अरे, ई का मरा जात है? मरा जाते, जौन किस्मती में लिखा है, तौन मरा जाते। जय राम जी भैया। अरे जय राम, ई सब का मरा जात हो, लकड़ी की फायर डारत हो? मरा नहीं, देखा तो सांस फूलत है। एक जनी जे घुघटारा बैठी हमार मेहरारू घर में। ये कहा थी, "लकड़ी ना फारे तो आज तू जाओ भूखे मर जाओ, आज खाए के ना मिली।" बताओ का करी भैया? बर्बाद कर दीन ये हमरे ससुराल वाले आए, हमें तबाह कर दीन ये हमरे ससुराल वाले। हम बियाह ना करी तब ठीक रहा। अरे हमरे ससुरारी के खटिया दीन, एका बिना बीनन दे दीन। बताओ ए पर हम कौन मेर वल्ली और कौन मेर हमार मेहरारू ए पर हवल ना गच गच हम लेटी के तो नीचे गिर जावा करी और का। अरे सदिया पहले कहा रे बाबू, तो का ई दियब, ऊ दियब, यही दीन है, बिना बिनाए खटिया हमें दे दीन हमरे ससुराल वाले। अरे का हमें तबाह कर दीन। कमलेश भैया, नमस्कार। जय राम भैया। नमस्कार संदीप भैया, नमस्कार। जय राम मुन्ना भैया, जय राम, जय राम, नमस्कार। अरे का परेशान हो? अरे परेशान नहीं भैया, तुमका का बताई? का बा? ये काम देखते हो ना, का मारिन हमरे घर वाले, हम बर्बाद करवा के हमार बियाह जहाँ करवाइन, हमरे ससुराल वाले का बिना बीनन हमें खटिया दे दीन। अरे अब बताओ। ससुर ये पाए भाई? तब यार अभी ई कहाँ? खटिया पाए तू ससुराल? तब यार। अरे बेड का ही जमाना चलता, तुका खटिया दिन वो बीना ना हो मुन्ना भैया। नहीं, ठीक हो। बीना ना हो। ठीक हो, भला लबलबा हरे बहुत रही, लब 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 करे रहा। लब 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 अरे लब हम करे। कही तो यही खटिया के जैसन हमार मेहररुओ ना कहूँ खाली निकसे बिचवा से, तब का करब भैया? छोड़ो। हाँ? हम तो चाहते हैं दादा, जो हमरे सब सुने तब जान पान की लबलबान है, बिलाने अब गए ओकरे घरे। भैया, हाँ। हम कही थे हमरे सदिया जब नाई भा, हाँ, हाँ। तब कहे, "बाबू, तुमका ई दे दिया, ऊ दे दिया," हाँ, हाँ। तो हम मंगबो नाई किहन कुछ। हाँ। लोग कहे बहुत कुछ कहा करत हैं, लेकिन जब तक देख न लिया करो ना, लिया ना करो कौनो चीज। अरे हम लिहन, हमरे घर वाले लइके हमें बोर दीन, बर्बाद कर दीन, हुआ बियाह कइ के यार। ओ का भैया। बताई तुझे भैया? अब केहू के सलाह दिए लागो तो अपने बुरा हो जाओ, उहे वाली खिस्सा है, यही मारे ना सलाह दिहन, हमरे जानी कि हुए वाला का है आगे। अब झेलो, झेलो। भैया, सदिया के पहले हमरे ससुराल वाले कहा, "तुमका ई दे दिया, तुमका ऊ दे दिया," हाँ, हाँ। सदिया के बदिया पकड़ाए दीन, अब लटका घूमी थे, कहा के बस खाली कहतो तो है, कहा के बहुत कुछ कही है। हाँ, तो यह लिहा जा रहे हैं बाबू कि चली उनके भैया हियाँ, हाँ। उनके पेलई खिया। अच्छा। तई में बीने उने जान थे खटिवा, हाँ, हाँ। तो कर दे, अब जान थो, हाँ। अकेले हन तो कोनो बात नहीं। नहीं, नहीं, अब सही बात है। मेहररुओ हमरे आई गई, हाँ। हमरे ससुराल वाले आई, हमरे खटिया दे दी ना, कौन मेरे पहावलिया का बिना तो परवाही करी, नहीं, हैं? नहीं, ले जा बिना कौन कहा तो है, कहते लकड़िया हम दे दिहन और बधिया के तू इंतजाम कर लो, बताओ, कहते कुछ हम दिहन, कुछ तू इंतजाम करो, हैं? अब का करी भैया, जब जौन अब गटई में पड़ गवा, तो लटकाए घूमी थे और का करी? घूमो लटकाए का करे के, हाँ। घूमो और का। लसरी तो बांधिन दिहिन। जब चल। खटिया आज मेरे पायो है, काल कुछ और पइहो, परसों कुछ और ऐसे पइहो, हमें खाली तो डर लागत। सब खाली खाली पइहो तू। हमें तो डर लागत है कि कहूँ हमार मेहररुओ न यही में निकल जाए यार। जियरा भर कलिकान है, तुम्हें का बताई मुन्ना भैया। यानी तो हाँ। का है? बिनवाई दे ये का, और हमरे चला। ससुराल वाले बेईमान के रे, हमें मारिन तबाह के रख दिन और का बताई। काम और काज घर के आए, काम और काज लकड़ी और पथरी हम फारी, और ये में खाए घर भर में। एक जनी जे हमार मेहरारू ही, कहा कि यहाँ लकड़ी ना चीरे तो तुका खाए के नाई दे, मना होई, कहाँ जाए खायो। बाप रे बाप, हम घर के काम और काम में दिया भर गला जाते हमारा, मरा जाए थे परेशान। लकड़ी और पथरी है। कमलेश? क्यों हो भैया? अरे, ई का मरा जात है? मरा जाते, जौन किस्मती में लिखा है, तौन मरा जाते। जय राम जी भैया। अरे जय राम, ई सब का मरा जात है? लकड़ी की फायर डारत हो? मरा नहीं, देखा तो सांस फूलत है। एक जनी जे घुघटारा बैठी हमार मेहरारू घर में, ते कहा थी, "लकड़ी ना फारे तो आज तू जाओ भूखे मर जाओ, आज खाए के ना मिले।" बताओ का करी भैया? आज ना फारी। तू भूखे मर जाबो। ये हम? हाँ। अरे अब का करी बाबू, दिया नहीं लड़ते हैं। चार चार लड़के होइ गए। अब तू अब गैस ये ले आओ। नहीं, गैस तो रखा है। हाँ। टाइम से भरी नहीं जात है, का करी? ओमा पैसा तो, नोटिया तो लागत है। तब अब 1000, कुछ ना कुछ तो 1100 करही के पड़ी। 1000-1100 रुपये से ऊपर लागत है। हाँ। तब का करी भैया? अब हम घर के काम, अब की तो लकड़ी चीरी, गैस खत्म है, नहीं तो भूखन मरी। अरे अब मरबे करबो भूखन, का करबो ना? और जानत हो का कहती है? का कहत? कहती है, या तो आ लकड़ी तू फारियो, हाँ। और नहीं कहती घरे आयो तो तोहार टांग पकड़ चीर बहा दे, हमार मेहरारू, बताओ, ये हमें कहती। अरे तो उन्हीं कहि दो चीरे लकड़िया ना, तू बनाओ। अरे वह फूल गेंदवा है, मुरझा जाए, कहती हम चीरब ना, चाहे भूखे मर जाब, हम खाब ना, लेकिन हम लकड़ी ना चीरे जाब। बताओ, बना के दे दिए थे, यह बहुत बड़ी बात है। घर के मेहरारू के जाना तो आजकल के मेहरारू कामे काजे में शादी ब्याह हम काम नहीं करा चाहती हैं। बा, तुहू ना तो फूली घुमा करत ही। हाँ। अब जान पर हुए खाना बनाई है, जान पर अब बस। जाना तो का कहती? का कहती? कहती कि हम तो जब से खाना पानी बनावे लगे, तब से हम झुराए गए। हमार उ का कहा जाता, का फेशियल करा रहे हैं, मेकअप वेकअप, कहती बिगड़ जाते पसीना में। अब बताओ। भैया, चीरे तू बनाओ, खाओ अपने मेहरारू का, और का? ये हम दिल के, अब का के, ना चीरब तो खैकवा कहाँ से दूर और खाए पइबे, हैं? जब गैसो खत्म है, है ना? बताई, अउए उन्हन लबलबा के यहाँ और चली थे काम काज, चलो भैया, हमरे बस के नाई है। ना चीरो रे। सांस चढ़त है यार, जा, लकड़ी पथरी।